कक्का, बात माना, ई जवन फार्मूला बने, ई फार्मूला से हमने करोड़पति बन जा। हट, हट, बगा सारे ते। तोर फार्मूला सारे फेल हो, फेल। जाने? सराय नहीं, जहाँ हमें लिया जाए, तहाँ मार के चला आवत है लेके। अपना बच जाते, हम मार खा जाते। अरे सारे शर्म कर शर्म, जाने? कतो चोरी करे तो उहाँ मार खाई चला आवत है, केहू घरे में चोरी करे तो उहाँ मार खाई चला आवत है, एकरे बाद व्यापारी बने तो मार खाई चला आवत है, केहू पैसा जमा करे तो मार खाई चला आवत है। कितना मार खाई रे हम? तोहार कर, तब मार खाई ना, तब मार खाई जात है। हर जगह जैसे कही वैसे करबे नहीं करते। कैसे करी? हाँ, कैसे करी? तोहे कहे रहे जौन हउआ कि रात के, ओइ दिन जब चोरी करे गया रात के, तो कहे रहे कक्का जौन खोखा खा खा जिन, खोखी यार मूल नहीं है। रात के खोख दिए, जाग गए, पकड़ाई गए। और जब भैंस खरीदे के रहा, दलाली करे के रहा, तो गप दे निकाल दिए, जौन हमने दलाली करते ही बेच दे, ऐसे करब, वैसे करब, पैसा तार जौन हउआ बोल दिए, तोरे बोले के पैसवा जहाँ जमा करा करे, पैसवा जमा करा जा करे। हाँ, तो पैसवा जहाँ जमा करावे गया रहा, तो गप दे तोरे मुँह से ना निकल गया, एक फर्जी बैंक, फर्जी, समझ गए न कुल? और तने, हम नहीं करे। गलती तार। हम फलाने, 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 फलाने। हमार बात सुने, अगर करोड़पति बने के हो, तो जौन फार्मूला बा ना, एके जौन समझ ले, एकदम करोड़पति बन जाबे, पक्का। करे कुछ ना। का पता ला सर, सही कहत होई, ई लायक करोड़पति बन सुना, जाबे। सुना, सुना। बिजली विभाग वाला, बिजली विभाग वाला, तू बन जा जेई, हम बन जाई अधिकारी। चला चली जांच करे। अब गांव में जनते ही है, 100 घर में एक जने जौन बिल जमा करेन, बाकी सबकर वैसे ही चलत है। चल के खाली ने एकदम जाला पावर, जुनून से एकदम बोले, ऐसे बोला जैसे घरे में बोला, "निकला बारे, के बा?" हाँ। फलाने निकले के बाद कहीं जौन बिल दिखाओ, बिल, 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 बिल जमा बा कि नहीं? जब कहीं नहीं साहब बिल जमा ना, धर! एतनो दिन बिल कहीं ना जमा करे। तड़क के बोले एकदम, बाकी हम संभाल लेब। हाँ, ठीक, ठीक। ने? लेकिन तड़क एक सेकंड। हमार पहले बतिया सुन ले, पहले कूदे चालू कर देता, तबे राजू कमवाई गड़बड़ात है। जब तड़क के बोलबो, जब डेराई जाई ने, तब कहा जनो तोहार बिल इतना बाकी बा, एक काम करा तू जो ना हुआ, जैसे 20,000 बताई देवा जाए, कह देवा जाए 5,000 रुपये दे दे, बाकी तोहार कुल सेटल, 15,000 रुपया माफ। हाँ। 100 घर में से अगर जौन हो गए, 50 घर जौन हो पैसा ले लिए, तब राजू एक हफ्ता जा, जा हमने करोड़पति बन गया। अब अपने के यहाँ थोड़ी कराई बा, दूसरे गाँव चल के, दूसरे गाँव के चल के जौन हो कराई बा, ऐसे दूसर तीसर गाँव करत करत फिर जौन हो कमाए के चुप मार के जौन हो बैठ जा बजे घरे। हम चला तो उठा। सोचे अपने गाँव पैसा मांगे चला। उठा, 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 उठा। पैसे कोनो मार मुँह देते न ते। उठा। हाँ, ठीक, ठीक। अब मान गया, हमार फार्मूला तगड़ा बा ना? तो फार्मूला तगड़ा हो, चल। गलती जिन करा। नहीं, नहीं, चल। हाँ, चल हम संभाल लेते, चला। पक्का हो? हाँ। एक नंबर गाँव बा। शहरी एरिया लगत ना? हाँ, शहरी एरिया है ये है। और सुना, डेरा जिन राजू, दैया पारी मार ना खाबा, दैया पारी हमने करोड़पति बन गया। जब हम फार्मूला बा। तेज बोले हो ना? तू जेई है, हम अधिकारी है। हाँ, ठीक, ठीक? ठीक। हाँ, साहब, साहब, हमें कहे हमेशा साहब। ठीक, ठीक। ठीक बा ना? ठीक साहब। हाँ। चलो साहब, पहले घर चली साहब। ए, बिल वाले आ गए, बिल जमा कर दो, अपन, अपन बिल। बिल जमा कर दो, अपन, अपन। का साहब, अमरूद बेचत है का? हैं? साहब, गलती हो गई। गलती हो तने कहबा जौनो सारे हमेशा ते हमें मार खिवाई देत है। यही करतब एक नाते अबे ते साहब नहीं बना रहा। शांत रहो, साहब नहीं बनाए, मार सकी तकी जाने। नहीं तो ऐसे चिल्लाबा जौनो बिल, बिल, बिल वाला आगे, बिल वाला आगे, क्यों जमा करे? सब तू ही सरवा जौनो बकचोद है। अधिकारी ऐसे चिल्लाते ना, चुप्पे से चलत हैं। हाँ, ठीक, ठीक साहब, ना चिल्लाबे। ठीक साहब। ठीक साहब, चलो। निकल तेरी मैया, निकल। ए, निकल ले। सरकारी आदमी है। हाँ, ठीक, कुकुरन के भूका जिन, तनी ढंग से रहा, बढ़िया से बोला। ठीक साहब, ठीक। अरे, घर में कौन है? कौन हौ रे चिल्लात? बिल दो, बिल। बिल? केकर बिल? अरे, बिजली बिल। केकर बिल? ये बिल है। ए, बिजली बिल निकाल, वहाँ डंडा कहीं मारा तो जानू, हवा लेता हूँ। हाँ, बिल, बिल, बिल जमा कर। कागज लिया पहले, बिल, कागज, कागज लिया। ए, देखा। भौजी। हाउस नंबर 57580। कितना बार देखा जाए? ये देखा, बिजली विभाग से आई है। के आई हो? हाउस नंबर 57580। केथक बिल साहब? बिजली के बिल। बिजली के बिल? साहब देखा, तरे हो का? हम ना है पावत है। हाउस नंबर 57580, 30,000 रुपया बिल भा बाटे, तुरंत जमा करा, तुरंत। लेकिन हे साहब, हमरे घर केहू बाटे ना गार्जियन। तू सबे बाटे ना, हैं? लेकिन पैसवा ना आइब ना। ना आइबे, 30,000 रुपये तो हम सबे जमा करे को, अगर ना जमा करबू, पीछे पुलिस आवे तो पूरा घर दुआर कुल उठा ले जाए, जेल में बंद हो जाए जबे। खाली लाइन खींच ले। जल्दी जमा कर, जल्दी जमा कर। फाइल खवा ले था। जमा कर जल्दी से। जमा कर। आ जाई। ऑफर बतावा, जो रखे ऑफर रहा बतावा। ए भौजी, जो ऑफर, ऑफर एक बा। कौन ऑफर? अगर मान लो तोरे पल्ले बिजली बिल ना आए बा, 5,000 रुपया दे तू सेटलमेंट कर सकत हूँ, बच जाबू तू। यार आवा, यार आवा। सर देखी। आवा। समझू ऑफर? हाँ, समझे तो साहब, लेकिन उतना पैसो ना आइब ना। 30,000 रुपया तोहार बिल भा बाटे। 30,000 में अगर तू जो ना 5,000 रुपया दे देता हो, तोहार पूरा बिल माफ हो जाए, कुछ दे के ना होए। और अगर न देबू, जेल में चली जाबू। माफ हो जाए साहब? हाँ, माफ हो जाए, पूरा ही लागे, तुरंत खड़े खड़े तत्काल माफ। भौजी, भौजी, जौन तोहका भैया कल ही 5,000 दे रहे ना, उहे लिया दे दा, 25,000 बच जाए। जल्दी करो, टाइम नहीं, जल्दी करो। टाइम ना रे, चल अंदर जा। दोनों जने उठा के चली हाँ, रुको साहब, लिया थे, रुको। हाँ। हे साहब, अब फिर बदवा में कौनो दिक्कत तो ना हो? कुछ ना, एकदम। ला साहब। पर्ची ये दो। पर्ची? हाँ। कैसे पर्ची? ये पैसवा हमसे दे है ना? जे हिसाब से देखा का का है। पर्ची? हाँ साहब, पर्ची ये देबा तभी तो अपने गार्जियन के दिखाएब। पर्ची फर्ची ना मिलत यहाँ, पर्ची फर्ची बंद हो गया है। अरे जब बिल उल माफ हो गया तो पर्ची? हाँ। ये देखा काट कूट खत्म कर दे, तार खत्म। हाँ, काट कूट खत्म। यही? हाँ। चलो। अब चलो। नमस्ते, नमस्ते। ए बच्ची, रुक, कहीं रुक, 2 मिनट रुक। एक्टिंग सही करते हैं हम। एक्टिंग एक नंबर कर रहा, कुछ ओवर करे रहा। हाँ। अरे मतलब सरकारी आदमी बना तो हिसाब से बात करा ना, हिंदी में बात करा, लागे क्या है तो नहीं कर पा रही है। ओके सर। चलो, चलो, चलो। घर में कौन है? कौन है घर में? निकल रे घर में, निकल, जल्दी बाहर निकल। भौजी, भैया ना है, दूसर के भाव। भौजी, हम चलत हई ना, जैसन होए रात के फोन लगा के बताऊ। ठीक है, जा। कहा थी? दाल में कुछ काला बने? दाल में चाहे काला रहा, चाहे पूरा दलिये काली, उसे अपने से का मतलब, अपने हम ऐसे मतलब। ए, सुनो, सुनो, सुनो। बिल आओ, बिल, बिल, बिल। कैसन बिल साहेब? हाँ? बिजली बिल, बिजली बिल, हाउस नंबर कितना तुम्हारा? हाउस नंबर कितना हो तोर? बोल। 501। 501 ना? हाँ। House number 501, house number 501, house number 501, 15,000 रुपया, 15,000 फटाक, तुरंत, तुरंत, तुरंत बिल लेके आ, तुरंत बिल लेके आ, बात लगी लखनऊ वाली, फटाक से नहीं, अगर बिल आज ना बना, बस कुड़की हो जाए, घरे उठा के चली जाबो, हो जाए, जाए के जौन हो, आज क्या ना करबो, दिल लगाइबो वही। हाँ। फटाक, फटाक, फटाक से लाओ। ए साहेब, चलो देई। का देबू? का मतलब बिल चाहे लाइन के बिल? अरे, वही खातिर तो लिए के जात है। ना, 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 बाबा, बारे, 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 हमें बारे, हमसे शादीशुदा है, उसे ना है हमसे। पीछे लगी है, अगर बिल जमा नहीं होगा, तो बिल गड़बड़ हो जाएगी। काहे के अंदर ना लेता का? नहीं, अंदर ना ले भाई, हमने खाली पैसा ले था, दूसर कुछ नहीं चाहे। कितना बाटी साहेब? 15,000 और 15,000, एक ही ऑफर चलत, अगर 10,000 रुपया जौनो जमा कर देता, तो 5,000 रुपया माफ हो जाए। लेकिन साहेब, हमरे आदमी बाटे नाई। अरे आदमी सब तोरे का लेना देना बाटे। तो हम कैसे देबे? हम थोड़ी ना देबे, जब गार्जियन ना बन तो कहाँ से देबे? ए, पुलिस आओ, पुलिस, फोर्स को लगी बा। अब हाँ तो पकड़े चला जा आराम से। लेकिन साहेब, हमरे पास 10 ही हजार बा। 10,000 बा ने? हाँ। हाँ, जमा कर फटाक से नहीं, तुरंत जमा कर, तुरंत जमा कर, बच जाबे ने, पुलिस लगी, बंद हो, चली जाबे, वहाँ चलेगा। चलेगा। चले जमा करो। खोला डाली। शर्म, शर्म, शर्म। हाँ? अरे, स्कैनर। अच्छा, हम तो सोचे और कुछ खोले खाता, है ना? माफ हो जाए ना साहेब? एकदम माफ, बिल्कुल माफ है, माफ है। ठीक बा साहेब, होई गए। हाँ, होई गए ना? हाँ। चलो ठीक बा, चलो। इसे शर्मा रखे रहा ना? हाँ, ठीक है। ए, चला, मुझे चला। हाँ, ठीक, चल ठीक। ठीक है, चल। और केउ ना घर में? नहीं, केउ नहीं बे। ठीक है, तो दूध, दूध। ए, हम ही कहत हई, उ मेहरारू पक्का चुकावत रही। हाँ? मेहरारू पक्का चुकावत रही, चुकावत अरे रही। राजू, ये मन कौनो शक हवे मैं? देखा ना, सरवा भागत के जौनो, अरे, बारे इतना बड़ा बेल्ट जौनो लपकावत किया, वो कांड करत रहा, वही मौके पे हमने पहुँच गए। और ओकर जौन है ना, वो पड़ोसी रहा, पड़ोसी। तबे कहते ना, भौजी, भौजी आवा जौनो भैया वैया के दूसर है। वो कांड चालू रहा, हमने गलत मौके पहुँच गए। बतावा, मनई चलत कमाए बेचारा, थोड़े की 4-5 घंटा बीता, एकरे बाद बोलाए के ठोकवावत हइन हो। ऐसन दिन आई है, हद तेरी। वैसन दिन छोड़ा, तू अपने काम पे ध्यान दे सीधा। ठीक, हाँ। ठीक। और हे हाँ, अब तक कितना जुटा? 15,000। 15,000। हाँ। 5,000 कैश मिला रहा, 10,000 तो नहीं मिला, 5,000 मैं दे दो मन से। ये लगे मारा, चला। अरे चला यार, हिसाब किताब होए पहले। अबे साहब, साहब करा। अब हाँ जो ना, हाँ, तोहार ये आदत सही नहीं है, बाबा। ओके साहब, बड़ा। ओके, ओके, चला। क्या नाम है? सोमनाथ। सोमनाथ। ये सर सोमनाथ, देखो, सोमनाथ। अच्छा, चोदनाथ। बिजली विभाग से आए हम लोग, और आज जो बिजली जमा नहीं करेगा वो जेल में जाएगा सीधा, कुर्की हो जाएगी, पीछे फौज लगी हुई है। खोबनाथ, खोबनाथ, खोबनाथ। सोमनाथ। अच्छा साहब, सोमनाथ। हाँ, सोमनाथ। हमरे सुनान खोबनाथ। हाँ, या सोमनाथ है, या। या। सोमनाथ। 35,000। 35,000 देने मारो कानू पार की। हम्मा का लखाते? शांत रहो, जवन तमाचा मारा बाहे, चक्कर आई है। 35,000 रुपया बा, फटाक से नहीं लेके आओ। हाँ, और अगर जमा ना करबे, तो वहाँ पीछे पुलिस लगी बा, तुरंत जो ना उठाई चला जाबे, बंद हो जाबे, जेल में सड़बे। टांग भैया, माफ करा। 1 रुपया जेबा भैया ना बीड़ी पिए भी ना, तो हम 35,000 कहाँ से देई? अब तू मीटर फीटर उपार के लेके जा। हाँ? अरे पागल हो गला का? मजा मार नहीं, सही कहा थी। बंद हो जाबे वहाँ, पुलिस आवत पीछे से। अरे सही रही, बंद हो जाबे, उखाड़ के ले जाबे। पंखी पंखा सही से लाइट ना देते हो, टाइम से काट देते हो। जैसे आप सिस्टम समझावा, जौन प्रोसेस। ऐसा ना भाई साहब, देखा। 35,000 भा बाटे, अगर 30,000 माइनस कर देबा, तब चली। देखा, अगर तोहार 35,000 रुपया तोहार बिल भवने, हाँ। अगर तुम्हें 10,000 रुपया देबा, तोहार पूरा बिल माफ हो जाए। हम कुल सही कह दे। जेबा में 1 रुपया ना, कहाँ से 10,000 लिया के देई तो है? ऐसा ना साहब, ऐसा ना साहब, ई साहब ने नशेड़ी लागत है, के लगे 1 रुपया हौ ना, जाने, एक काम करे, निकला, काम ना बन पाए। हाँ। तो नाम काट दी पुलिस। अरे पूरा उखाड़ के ले जा, ले जा। ई बैठा रहा भाई, पुलिस आवत तो उन्होंने कुर्की करे, उपार के लेके जाए, ठीक बा? हाँ, हाँ, मंजूर हो, ठीक है। ये भाई खाली पिए बदे बिल ना जमा कई के आवत है, बिल ना जमा होते हैं इनसे, ससुर से, हैं? बिल ना जमा होते हैं, खाली हवा ले, उपार ले जा तार मीटर उटर कुल। पहले नंबर ते बाल कटाई ले। ए कक्का, कहत है ने, हमें लागत है बड़ मनई वाला घर है। ले, हमसे का मतलब, पैसा ले मतलब निकल अरे ले। हमार बती, तू आदमी समझ भाई नहीं करते। अब भाई जो सबसे कम ले ना, यहाँ बताओ जाए, तोहार 50,000 बिल बाकी बा, यहाँ ज्यादा खींचा जाए, समझे? अरे कोई है? कौन हमारे घर में? कोई है? यस। चल बाहर आओ। जी, कैसे आना हुआ? क्या नाम है? आलिया। House number? 52। 52। House number 52, house number 52। इतना बढ़िया घर बनवाए ले हऊ, और बिल जमा करे तो तहार पैसा सुलुक गए, हैं? बिल? 50-50 हजार रुपये के बिल I जात, जो ना बतावा जैसे है, इतना बढ़िया घर बनवाए है, ने कुल बढ़िया, बस फिट फट है, बिल ना जमा कर पावत है। अरे, रोक के रखें तो कहाँ बिल भरी है ये? बिल निकाल बिल, मैं डंडा कहीं मारब। आप लोग बिजली विभाग से बिजली क्या? विभाग से। तो और बोल रहा है, कबाड़ वाला ही काम से। हाँ, ठीक। ओवर होते हैं। ठीक साहब, ठीक। हम लोग बिजली विभाग से आए हैं और आज सबका बिल कलेक्शन कर रहे हैं और जो बिल जमा नहीं कर रहा है उसको सीधा जेल हो जा रही है। पीछे से फौज आ रही है, फौज। अच्छा, ऐसी बात है? हाँ, हाँ, ऐसी बात है, तुरंत। तब बैठिए ना आप लोग, बैठिए। हाँ, हाँ, बैठो। ठीक, ठीक, ठीक। पानी टेंशन नहीं ले, पानी हमसे पी का है। हाँ, हाँ। तो वैसे कौन सा हेडल से हैं आप लोग? क्षेत्र कौन सा है? अरे, तहार कौन क्षेत्रवा है? मेरा तो जौनपुर है। हाँ, तो वही क्षेत्र से महू है। अच्छा। कौन जैसे है? हाँ, हाँ, जौनपुर से ही। हाँ, हाँ, जौनपुर क्षेत्र से। ओके, ओके, ओके। तो आप लोग कौन से पोस्ट पे हैं? ये जेई है ना, हम अधिकारी है। अच्छा, आप अधिकारी हैं, वो जेई है। हम जेई है। ए, टाइम पास मत कर, जल्दी से बिलिया। और इतना इंक्वायरी मत करा जानू, तू किया हो जाने इंक्वायरी करता हूँ। अरे नहीं, नहीं। पैसा निकाल, इंक्वायरी पैसा। कहाँ करी? टाइम पास मत करो, 50,000 रुपए हुआ है, तुरंत लाके जमा करो, नहीं तो आज पुलिस केस हो जाएगा, थाना हो जाएगा, घर कुर्की हो जाएगी, घर जो है ना उठ पट के चला जाएगा, सब खत्म। अच्छा, पुलिस आएंगे, मुझे लेके भी चले जाएंगे? हाँ, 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 चलो। ओके, कितना हुआ है? 50,000। 50,000? और एक बात और सुन लो, इधर आओ। जी, बोलिए ना। एक ऑफर चल रहा है। ओके। जैसे 50,000 हुआ है, अगर आप 15,000 रुपए दे रहे हैं अभी, अच्छा, तो बाकी का पैसा सब माफ हो जाएगा। माफ? अच्छा, सही में माफ हो जाएगा? हाँ, हाँ। पक्का? हाँ, पक्का। बस 15,000 देना है ना? 15,000। 15,000 अगर दे रही हो पूरा, तो बाकी जितना पैसा सब माफ हो जाएगा। ठीक, ठीक। Okay, okay. हाँ। तब मैं पैसा लेके आती हूँ। हाँ, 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 तुरंत जल्दी करो, जल्दी करो। समझदार बने। तुरंत। 15,000 अब यार। यही बात देखा, 50,000 बताए, 15,000 निकल आए, वहाँ 30,000 बताए, तो जौन वो 5,000 मिले। समझता है ना? हम पैसा जोड़त ही ना, 15,000 हुआ। हाँ, पैसा जोड़ा, अपन खाली हिस्सा, हिस्सा खाली जोड़ा। देख ले, तो उम्र में तोसे बड़ा है, कक्का तार लागी थे। अब जौन तमाचा मारे, दिवाली में लड़िया बताए थे, जाने? Hello, yes, police station. जी, जी, मैं बोल रही हूँ। वो क्या है ना, मेरे घर पे दो चोर आए हैं और फ्रॉडगिरी कर रहे हैं, तो जल्दी से मेरे घर पे आ जाइए। जी हाँ, ठीक है। रह गया एकदम बकलंठे। जब सरकारी आदमी सरकारी मुलाजिम बना है, तो वही हिसाब से रहा ने, कूदे चालू कर दे भाई। जय हिंद सर। यार, सही से तो और भंडा सराय कर दे। ठीक, ठीक। आइए पैसा, पैसा, आइए। एक्सक्यूज मी, वो मेरे पास कैश अवेलेबल नहीं है, वो किसी को बोली हूँ लाने के लिए, अभी ला रहे हैं। अरे, जो भी, वो भी दे दो। हाँ, जी, जी पे, जी पे, जी पे। वो टेम्परेरी अनअवेलेबल है। हाँ, चलेगा, कोई बात नहीं है, चलेगा, कोई बात नहीं, चलेगा, चलेगा। तब तक पानी लेके आऊँ, पानी? नहीं, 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 thank you. नहीं, नहीं, पानी नहीं चाहिए। सुनो, देखो, देखो, मेरी बात सुनो। जी, जी। इस बार तो हम लोग भाई माफ कर दे रहे हैं भाई, इतना पैसा था, ठीक है ना? ओके। अगली बार से जी। गलती मत करना। बिल्कुल। हाँ, हाँ। अगली बार से गलती मत करना, वरना फिर माफी वाफी नहीं मिलेगी। जो पैसा रहेगा सब भरना पड़ेगा, इसके बाद जेल भी जाना पड़ेगा। कोई बात नहीं, अगली बार की नौबत ही नहीं है। अरे इंस्पेक्टर दोनों बड़े का। जी, जी। आप लोग की खातिरदारी के लिए। अरे, आप लोग ऑफर दे रहे हैं, तो आप लोग को पुरस्कार भी तो मिलना चाहिए ना। अरे बेवकूफ इंसान, जिस घर में तुम आए हो, मैं खुद एक बिजली विभाग की अधिकारी हूँ। ये पूरा क्षेत्र का जिम्मेदारी मेरे ऊपर है। ओके, ओके, पकड़ा सारे। ए, साहब, पकड़ा, छूट गए, पकड़ लिया। का करा था रे? मैडम, का बोलूँ, फिर से बोला। अरे, पूरा क्षेत्र का जिम्मेदारी, देख रेख मैं ही करती हूँ। मतलब? मैं एक सरकारी अधिकारी हूँ बिजली विभाग की। मतलब, तू खुद ही बिजली विभाग में आयो? जी हाँ, जब आप लोग बोले कि मैं बिजली विभाग से आया हूँ, तब मुझे खुद ही पता चल गया कि तुम लोग फ्रॉड हो। पक्का सार बझाइ देस ना, बझाइ दे। लेके जाइए। बझाइ दे सार हमें, बझाइ दे। ए, सुन ना। आता रे सारे बझाइ दे हमें, लेकिन लिसन टू मी। जैसे कहा मैडम ना, और हम सबे थोड़ा जौन है ना एक्टिंग क्लास करत है। ओ, प्लीज। प्रैक्टिस करते हैं, देखिए जो ना कैसे एक्टिंग होता है, एक्टिंग एक नंबर रखा, का बात है? एक्टिंग एक नंबर ना रहा, सारे तुम्हें बझाइ दे, हमेशा तुम्हें बझा बझा काम करावा। सच्चे में एक्टिंग रहा, एक्टिंग, एक्टिंग। हाँ, एक्टिंग रहा, एक्टिंग, एक्टिंग, चला। अरे, कहाँ से आई उन्हें? घूस लेके दरोगा ना भइल बानी, पढ़ले लिखले बानी। का रे? का होता? का बन के आइल बाड़ा? जेई की लाइनमैन का बनल बाड़ा? हाँ, हम जेई बनाए। हाँ? अरे साहब बनाए। अब तोहरे गाड़ी से तोहार जेई निकाल दे और इनके गाड़ी से इनका लाइनमैन निकाल दे। चला थाने पे। सरवा हमेशा फंसाए वाला काम करे, हमेशा फंसाए वाला काम करे। जहाँ गए तहाँ मराने। पैसा एक रुपया मिला नहीं सर, आज पुलिस के खाते बजाई दे, पुलिस के खाते। अगर हमें जे मार, मारे शुरू कर दे। कहा तनी सुनत नहीं, हम खाड़ बानी तो ठीक है साहब, साहब इज्जत करती नहीं, मार मारे तो थान हम, थान हम चलत है, हाँ, सीधा चला। सीधा थान हम चलत है। ए, हवलदार पकड़ा है, नहीं चला। Please go. भगवान करे तोहरे घर एक लाइन से लुक जाए। नौबत ही नहीं आएगी, चार चार इलेक्ट्रिशियन हैं मेरे पास। बल्ब कुल फ्यूज हो जाए। चल, हाँ। आगे बढ़। नॉनसेंस।